जमींदार साहब, आवा, आवा। अरे रामलाल, यहाँ का बिस्वारवा लेके आई है? अरे जमींदार साहब, नाश्ता तो यही बाटे। जल्दी कराओ नाश्ता, जानता हम जाई घरे। हे बिटिया, दरवाजा खोल, दरवाजा खोल। अरे राम हो, अरे नहीं रे, बंद कर, कहाँ बंद कर रे? अरे खोल। कहाँ गए रे? निकर बाहरे। का हुआँ खड़ी होके लखत हो? तोहई क बोलावत ही, आवा। हाँ, बतावा का हुआ है? जमींदार साहब तोहने के संदेशा पहुँचवाए, ना समझ में आवत? के आया भैया संदेशा फंदेशा लाई? केउ नाहीं आए रहा, तू तो अबहीं का आवत है? भगेल के बेटउआ ना आए रहा? नहीं, हमरे हियाँ नाहीं आए रहा। बतावा कौन काम बा? जमींदार साहब तोहका से बोलाए हन, चला ठीक बा? अरे केथा बिन बोलाए हन बतउबा? माछी मारे बरे। गजरू नाती उल्टा ही बोला, चला। अपने बिटियो के लियाए चला। अब बिटियवा से कौन काम बाटे? ओ नहीं बतइहीं कौन काम बा, ठीक बा? ए बिट्टी, आवा। ए दहिजरू के नाती ने रोज एक हाँ, का हुआ है बतावा? जमींदार साहब बोलवाए हन, चलत जा दूनो जनी। हमार माई जमींदार खिए जात हन, गुलामी करबे करत हन, का हम आऊ जाए उनकर गुलामी करे, कुछ हासिल ना हो आज तक। किपिर किपिर ना बोला भाई, तोहूक मारी, हमहूक मारी, ठीक बा? आवा चुप मार के। चला देखित का उचरी ही। चला। सरकार की जय हो। ए सरकार। हाँ। आ गए दोनों जनी। का रे, तोन्ने के हम एक दाई ना, 20 दाई समझाए, यही टाइम से चली आवा कर, तोन्ने के हमार लाज डर ना बे। अरे मालिक, थोड़ा सा काम रहा, उहे करे लाग रहे। अगर मालिक मालिक करबू ना, तो बंदूकिया के पिछोरा से मारा ना, मुँह ना टूट जाए। का भाई, इतना गुस्सान काहे है यार? गुस्सान है, हमार साला काम रुका बा, और तोन्ने जो ना उन्हें तकलीफ बतियाते है। अच्छा ठीक बा मालिक, जाता ही काम करे। जा करू। हाँ, जाता ही। चला बिट्टी, आवा। हाँ, बिट्टी कहाँ जाइए? तू जा काम करा, जौन तार बिटिया है ना, ये हमरे लगे रही हैं। हियाँ का करी ही? अरे तू जा। चला ठीक बाटे। जा बात करबू। तू एक काम कर, जानता हूँ, हमार फर्स्ट क्लास गोड़ दबावा। क्या खुशबू है। सरकार होबा ना, अपने घरे खोबा, ठीक बा? हमसे ज्यादा ढेर छिनराए जिन, जाते अपने माई क बताई देब, समझे? जमींदरवा नदीगाड़ा ना इतना हरामी बाटे, रात के लेट होइ जात है ना, चाव, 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 चाव करे लगी। दहिजरू क नाती, पैसा देइ क होए तो नानी माई कुल मरी जइहैं। बिटिया आज हमार आई बाटे, अपने लगे ही रोक लेहे बाटेन है। डरे लागत बाटे, कहूँ कुछ उल्टा सीधा काम न करे आ गई। हे बिटिया, हे का भवा, काहे रोवत हऊ? हे बिट्टी, बतउबे? मलिकवा नदीगाड़ा बाटे ना, कहे से हमार गोड़ मींजता, मुँह ऐसे ऐसे के गोड़ मींजत रहत, कहत है ऐसे करता। वाह, क्या खुशबू आ रही तुम्हारे अंदर से। कहा था हमसे पटबू पट जे, तोका जिंदगी भर खुश रखब। हमें पटावे कोशिश करता, हमें उल्टा सीधा बोलत बाटे। अरे बिटिया, चुप रहा, चुप रहा, तनी धीरे बोला, भैया सुन ले ना, तो जान ला रहाई सुनाई बे। दहिजरा के नाती इतना हरामी बाटे ने कि पूरा गांव में अपन दबदबा बनाए के रखे, वोसे सब डेरात रहत हन। बिटिया हो, रच के धीरे बोला। देखा, तू अगर गुलामी करती है तो करा, हम ना ओकर गुलामी ना करब, ना दिकड़। हम जाते ना, ईंट से मार दे, ओकर मूड़ फाट जाए। अरे बिटिया, एका कुल रखा, एका कुल का करत हउआ? ओका तो ना जानत हउआ। जवन थाना पुलिस दरोगा बाटे ने, कुल उही के अंदर में बाटे। हमार तोहार से कौनो सुनवाई ना बाटे। और देखत हउ, ये खोसे इतना बड़ा बंदूक लेके खड़ा रहत है। अब हाँ दाग दूग दे, मर मुराई जाबू तब का होए? हाँ, तो का करी, ओकर हम जो ना छिनराई सही? नहीं बिटिया, चला माफी मांग ला। केतक माफी हम मांग ले? मतलब गलती उ करे बाटे, माफी ऊपर से हम चली मांगे, हम ना जाब मांगे माफी। चला उठा, चला माफी मांगा उससे। मालिक, हे मालिक, उठबा? अजी, कहाँ जाइएगा हमसे बच के? जहाँ जाइएगा, हमें पाइएगा। गऊ कूद के ना कहूँ जाती अपने माई जौन आई, तोहार शिकायत करब। तोहार माई जौन है ना, हमार खुद गुलामी करत हिन। अरे मालिक, लड़किया हवा, छोड़ दे, गलती होइ गवा, का ऐसन बोलत हा? हाँ, तो इनका समझावा, ठीक है? हमरे खौफ से, हमरे डर के मारी आस पास के जवन चिरई कौआ है ना, सब मूत देत हैं। ओका पी लेत हैं। अरे कम बोला, बंदूक दे, बंदूक दे। अरे रे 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 रे, अरे मालिक, मालिक, ऐसन कुछ जिन करा, अब लग जाए एक गोली तो हमार बिटिया मर जाए। जानता हो मालिक, हमरे यही एक बिटिया, अब हमरे करेजा के टुकड़ा है, मालिक, कुछ जिन करा। टुकड़ा हो चाहे टुकड़ी हो, इनका समझावा, ठीक बा? इनका रच्चो हमार डर नाई ना, इनका देखत है सबेरे से जब से आई है, उल्टा सीधा बोलत है, उल्टा सीधा काम करत है। अरे मालिक, आज पहली दइया आइब ना, हम कुल समझाइ देब, जितना मन कहे उतना काम कराया। लेकिन मालिक, एक बात कही, छिनराई जिन किहा रच्चो हमरे बिटिया के साथे। हाँ, तो जवन जवन कहब ओका ओका करिहा, ठीक बा? हाँ, हाँ, काम कुल कराया, हाथ गोड़ कुल दबवाए, लेकिन छिनराई जिन किहा मालिक। इनका हमार हाथ गोड़ दबावे के पड़े, खाना बनाए के खियावे के पड़े, ओकरे बाद हमरे चड्ढी में साबुन लगाए धोवे के पड़े, जितना काम कहब टोटल एक ओर से सारा काम करे के पड़े। अगर रच्चो आड़ी मस्ती कीन, बंदूकी से तुरंत मारब। थाना, पुलिस, दरोगा केहू ना आए, काहे से हमार नाम चलत है, नाम। जमींदार साहेब। ठीक बा मालिक, ठीक बा, कुल बताई देब। सुनत हऊ मालिक, काऊ काऊ कहत है ना, कुल काम करे के परे। हम ना रहब, हमका जल्दी घर ए लड़की, ए, यार आओ, यार आओ, यार आओ, यार आओ, यार आओ, यार आओ। सुन ले ना, जवन जवन कहा तवन तवन करे के परे, ठीक है? हम ना रहब, हम अपनी मम्मी के साथ जाबै। ए लड़की, ए, चुप रहो, चुप। चुप रहो। हमार बात ध्यान सुना अच्छे से, हाँ। ठीक है? हाँ। ई जिन सोचू कि बड़ी हो जइहें त इनकर बियाह करे के इनका अंतई भेज देबू। ये कत्तौ न जाई, ठीक बा? अब यहीं हमरे यहीं पूरी जिंदगी है, गुलामी करिहें। अरे, तो बिना बियाहे के रंडुआई रहिहीं? हाँ भाई, यहीं रहिहें, हमरे यहीं हमार गुलामी करिहें। मालिक, एक बात कही? हाँ। बुरा ना लागई? हाँ, बोला। एकर हम बियाह कर देब ना, एकर जौन आदमी रहे ना, उहू के ही बोलाई लेब, ही दोनों मिली तहार सेवा करिहीं। हाँ भाई, और अच्छा रहे। हाँ। एकर पति हमार गुलामी करे, यहू हमार गुलामी करे, एकर लड़कियों हमार गुलामी करिहें, एकर पूरा वंश हमार गुलामी करे। ए सरकार, हाँ। हमरे बियाह कराई दी त काहे ना? सरऊ चुप रहा, हम अपने चक्कर में बाटी, ठीक बा? ठीक बा। हाँ, समझ गए ना कुल चीज? हाँ मालिक, समझ गए। हाँ, तो ठीक बा, जा, तोहार छुट्टी ठीक है। चला, ठीक। हाँ, जा घरे, कल फिर टाइम से आ जाऊ। हाँ, हाँ, ठीक बा मालिक। जा। चल बिटिया। हे, हे, बिटिया कहाँ जाइहें? तू जाबू, ठीक बा? बिटिया तोहार जौन है ना, हमरे लगे रहिहें, दिन रात हमार सेवा करिहें। तू जा। अरे मालिक, हम भियान फिन आवे लगा, फिर लिया आउब ना। नहीं भाई, तू जा बस। तोहार बिटिया हमार सेवा करिहें, हमरे लगे रहिहें, जो इनकर गर्मी बा, इनकर हेगड़ी बा ना, सारा निकारब हम। चला ठीक बा मालिक, छोड़ के जात है, लेकिन तोहरे न भरोसे जात है, हमरे बिटिया कुछ किहा उहा जिन। हाँ, जा। हाँ, जात ही है। जा। माई, मऊ चलम। ए लड़की, ए, त रुक, रुक, तू जा, जा, एक काम करा, अब जानता हूँ हमार मूड़ दबावा, मूड़ दबावा जल्दी, हमरे मूड़ में बहुत दर्द बा, दबाओ, अच्छे से दबाओ। वाह, क्या आनंद आ रहा है नरम नरम हाथों से, वाह, एक नंबर मसाज, बहुत बढ़िया, शाबाश। ऐसन लड़की कौनो आज तक मिलबे नहीं की जौन अच्छे मसाज करत होई। हमका बहुत अच्छा लागत बा। बस। और कर, और कर, कर। हाँ, एकदम बढ़िया से। बूढ़ा, ए बूढ़ा, बाटू नाई घरम का? अरे बुढ़ऊ, तू आ गया? हाँ, हाँ, आ गए, कमाई के आ गए, आ गए। और बताओ, भले रहा? अरे एकदम भले रहे, एकदम भले रहे। अच्छे से यहाँ पहुँच गया ना, कौनो दिक्कत तो नहीं है? अरे कहाँ अच्छे से पहुँच गए, जल्दी जल्दी चक्कर ना, बसियो वाले ज्यादा पैसे दे दे और तोहका भी मिठाइयो ना लेके आई पाए। चला, कौनो बात नाई ना, मिठाइया नाई ले आई पाया, जाके कोरीपुर बाजारिया में से लेते आए ना। ठीक, ठीक बा, ले लेबे। चला, पानी वानी अरे पिए। रुक तू बिलानू, और बतावा, सब ठीक बा ना? हाँ, ठीक बाटे एकदम से। अरे पानी वानी बाद में पीजिए। अच्छा, तो बिटिया कहाँ गई? अरे बिटिया के बारे में तो पूछा जिन, जवन तोहरे गाँव के जमींदार बाटे ना, इतना दलिद्दर बा, इतना हरामी बाटे ना कि ओकरे डर से ना पूरा गाँव एकदम डेरात बाटे ना। तू जमाना है ओकर गुलामी करा, जब तक तहार बाप जियन है तब तक ओ गुलामी करे ना। अब हम करत हई, अब जानता है अपने बिटियो को ही रख ले है बाटे, कहा तहार बिटिया रात दिन हमार गुलामी करे। अरे तू पागल हो का? का लिया क्या वो जमींदार वही है? अरे बोलवाए रहा तो का करी? बोलवाए रहा, चला उनका ससुर का आज हम देखी थे, उनकर जमींदारी पूरी उनके गाँड़ में डाल दी, बताओ तू। खाली कहा था, ऐसे तहार बाप गुलामी करत करत निपुरी ज्ञान चला गन, स्वर्गवास होई गवा। और जो तू करत रहा जना कमाई चला गवा, फुर्सत होई गवा। अब हम तो करते ही है, ये बिटियो हमार करे। अरे तू जनतू ना है, आपके यहाँ मोटा माल छाप का ही जमींदार जितना कर्जा हो कुल चुकाई देबे, उनका ससुर चाप चाप मारब अगर हमरे बिटिया का न छोड़ें। सही में छोड़ा लिया हुआ? अरे तुहार पक्का वादा है। हाँ चला ठीक बा, माऊ बहुत परेशान है, ओका छोड़ खुआ आई है ना, लेकिन हमार जवन आज दिमाग है ना वही बिटिया के ऊपर बा, काहे से ना जमींदारो बहुत छिनरऊ बाटइ। अरे तू बिल्कुल चिंता ना करा, चल अब छोड़ा के लिए क्या होता है। सही में ना? हाँ, हाँ, हाँ। पनिया पी लेता तब चलता। अरे पनिया का पी, पहले चल छोड़ा लेके आई, ओकरा बाद पानी पियो जाए। चला ठीक बाटे। चला, चला, चला। हाँ, आवा। ए, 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 जमींदार, उठ। बाबू। हाँ, बिटिया, आएगी, आएगी। तू बिल्कुल चिंता ना करा। इनके चंगुल से हम तोका छोड़ा के लिए चलते ही। ए, जमींदार, उठ। का रे, का बा? हाँ? ससुर की नाती बड़का रंगबाज, बहुत बड़का अपने आप के नेता समझत है। जेका मन कहे तेका उठाई लिए चला हुआ। हे रामलालवा, सारे कम बोल, ठीक है? हे, हे, जबान सीधा करके बोला, नाम तो जिन लिया, हमरा मन से दुख नाई, ये लठिया मोहनम चाप के मारी डाला, बताई देत हई। अरे बॉडीगार्ड। अरे क्या ना बे, आज तोहार बॉडीगार्ड। कैसन बॉडीगार्ड, हाँ? कैसन बॉडीगार्ड हो? बंदूक लेके डेरवावत है तू, बंदूक एकदम पे कूदत है। बॉडीगार्ड। अरे, कहा त एक बार नाहीं, 50 बार कहते, केउ ना आइबे, केउ ना आइबे, ससुर नाती, तोर ना समझ में होते। ससुर नाती, अपने आप बहुत बड़का नेता समझता, जेका मन कहे तेका उठवाए लेबा, जौन कहा तू अपन दबदबा पर हुआ, हाँ? अरे ससुरऊ, ज्यादा जिन बोला, हमरे पावर के बारे में तोका नाहीं पता बा। तोहरे पावर के बारे में कुल मालूम बा। एक बात बता देता जमींदार, तू गांव भरे में जेका मन कहे तेका कुल किहा, लेकिन अगर हमरे परिवार के ऊपर आँख उठबो ना, अखी से फोड़ देबै, जाना नहीं? अब बोला, मुंह मिजवावत रहे हमसे और मिजोबा मुंह। ए बिटिया, ए, मार, मार सारे के का। बिटिया, हम जब से गए तब से मुंह में मिजवावता। हाँ, हमसे मुंह मिजवावता है। मार एकरे गाले मार, गाले में। बस कर, बस कर। बड़का जमींदार भाई हैं। अब बोला, हमें परेशान करबा? हमें अपन लफर बनउबा? हाँ? हमें करबा बदतमीजी तू? बोला। एकदम मारे हैं, जिंदगी नाश कइ देहे हैं। रच के लेट होइ जाए ना, तो कहीं का करत रहे रे? अभी तक आए ना रहे रे, हमारी काम परब रे। मार रियर, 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 रियर लगाए के हम इनका ना सुन, सुन हमार कान पाकि गए रहा, जानता हो स्वामी। हाँ, हाँ, अबहीं देखा ससुर के, इनकर बोली ना निकलत बाटे। हे स्वामी, हाँ। लठिया लेके आई हम माता ने का लाठी। अब बोलो के बोलत ना, ये तेरे मुँह से बोली ना निकलत है। चापी, चापी, चापी। हाँ, चापा, चापा, चापा। जाए तो दाँत साँत टूट जाए, खाओ न पइहें। समझ में आए कि नाहीं आए? अरे तो हम ज्यादा कहाँ कुछ बोले तोरे बिटिया के, तोरे परिवार के। बिटिया का को बोलस तोका सारी? बाबू, मैं बहुत गंदा गंदा बोलते, कहते आवा रानी तोका चिपकाई ले आई। ससुर की नाती, हमरे बिटिया से ऐसे बोलबा तू, ऐसे बोलबा, चाप दे। देखा जमींदार हो, काम जवन है अच्छे से कराई जात है। जब तू कहा कि तहार बिटिया रात दिन यहीं रहे हमरे घरे ना, तबे तोहरे ऊपर हमरे खिसियाई लाग रहा, लेकिन एक मेहरारू होई हम काऊ करबई करती। और सुना, आज के बाद कौनो बिटिया बहिन के परेशान करबा ना, तो सोच ले से लटाई दबाई दे, मर जाबा। अरे तो का पूरा गाँव के ठेका ले, तोका तक ना परेशान करब बस। केहू को ना परेशान करबा? कैसे परेशान करबा हो? पूरा गांव मिल के ना तोका चाप दे, मर जाबा, बताई देत ही। आ सुन ले, आज के बाद ना तहार गुलामी जाए भाड़ में, तोरे दुआरे ना थूके नहीं आउब, थूके मूते के बतिये छोड़ा। और हमरे दुआरे जौन भेज देत है के मछिया हवा के ना, अगर हमरे दुआरे आइए तो यही लाठी लाए ना उनका लहास गिराई देब हम। अरे भाई, हम कहत ही तोका सब ना परेशान करब, ठीक है, लेकिन और जौन गाँव वाले हैं वो सब हमार गुलामी करबे करे हैं। अरे सारे, तोके कही जात ना, पूरा गाँव में केहू ना परेशान करबे। तोरे न वजह से ना, तोरे न वजह से कौनो भी महतारी अपने बिटियन के बाहर ना निकला देती, तोरे डर की वजह से। आज के बाद ना ये कुल छोड़ दे करब, नाहीं तोका ना जानत है तोर कौन बुरा हाल करब, समझते ही है। हे बिटिया, चला बहुत होइ गया, अब सुधर गया होइया। एका शुक्र मनावा ना, हमसे तोका मारे ना, खाली डांट के जाता ही। और सोच लग जब मारे लागब ना, तो कहाँ कहाँ मारब तोहरे याद न रहे। चला, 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 चला। हाँ। जात ही जमींदार, याद कर लिया। आवा, आवा। वार्निंग तक जात ही, आइंदा के लिए गलती ना करे आ। हेलो, हाँ रानी, हाँ, आज कौने कलर चड्ढी पहने हो तू? हाँ। का मालिक, कस रोवत है? अरे यार, ओकर लड़की के बपवा, ओकर मतरिया लाठी डंडा ले लेने। हाँ। हमका हरका के ओकर लेके चला गए। तू ना कुछ बोला? अरे ससुर, का बोली, तू यहाँ रहबे नहीं किया, हम अकेल पड़ गए, बंदूको हमरे लगे नहीं रही। एक काम कर ना, बंदूक लेके जा, हाँ। हरका के ना, हाँ। उनका सबके ना पूरा परिवार के लिया के आऊ। ठीक, तुरंत जाते, तुरंत लिया के आवत है। हाँ, जा लिया के आऊ। ठीक बा। इनका सब बताई थे। ए रामललवा, बाहरे निकर, हिम्मत होय त हम्मे हरका के देखाऊ, आऊ। कहाँ बाटे, घरे में घुस बैठा है, आऊ। का भैया, का बात है, किस बड़ा चिल्लात है? तै का बोले, हमरे मालिक के जौन बैठ के रोवत है ना। अरे तोहरे मालिक के थे, हम का जानी, हमरे बिटिया के पकड़ ले गिरन, उहली है, क्या है? मारे हाथ गया उनका ना? ना, ना, मारे ना ही। दम हो त हम्मे मार के दिखावा। अरे ससुर, अबे तोहरे मालिक के चाप का आई, तोका समझान ना है। हे, हे, ये देखा तो बंदूकिया दाग दे भैया, वो सही। दागा, तोसे डरात ना है, दागा, देखी तो कितना दागा था तू। हमहू ना डरात है, ठीक बा? हमहू ना डरात है, ठीक बा? अबे तोहरा मालिक के तोर का है ना, तू ही ना बचा है बच्चू, अब की तहरे पारी है का बुढ़ऊ? दाढ़ा रखाए ले बा जौन मालिक के, कूदत कूदत चला बा ससुर का अधिक है। हाँ, हाँ, यही जौन करे खोई करा, का डरात है ये? ए, तै गुलाम है, 1 रुपया चटाई देही ना, त हाँ मालिक बोला, कहाँ जाए, कहाँ चला जावे, चटुआ ही करे बे। अरे तोहार माई का गुलाम ना, यही रनहो लोग उठा के चल देही, चाट जाही कराए। ना रही, समझे? बतावा हमार माई के हिम्मत करके लड़े से मालिक, ओस लड़े से। हाँ, वो तो देखान कितना लड़त रही है, रोज देखत रहे हम। अरे, ई सरवा कुकुर है, कुकुर, तब ऐसे कर रहा था। हाँ, हाँ। का तोहार मेहररुआ कुकुर नहीं होय? ना होय, मार मेहररुआ। गए हम मालिक के चाप के सब लिए चलाए। हाँ, वो तो देखान कितना चापत रहा रोज। जात रहन चटुआई के, क्या आवत रहन संझा सुबेरे। ए, पकड़, ए, हे। ए, छट, छट, छट। ए, रुका, ढेर तू नाई बोलत है। का बोलत ही घे? ढेर नाई बोलत है। का बोलत ही, बतावा? आ, या तू हमरे दुआरे रोब जमावे। आई हेंका ए, देखा। ए, रुका, रुका, ऐसे छोड़ दे, छोड़ दे। देखा जिन, मारे का सारी पहले। अरे रुका, बतावत ही ना। मार बिट्टी, मार तो। अरे, अरे, दहिजरा का नाती। अरे माई रे, आई माई रे, आई। और मार सारे के, और मारा। ए, एक काम करा। हाँ। एका लइके चलत, बतावत ही। अरे रुक जाबू पहले, नहीं मारा सारे के, का तू सारे कोलिए दाग दे हम। हाँ, हाँ, दागा, दागा, लखा दा सारे, लखा दा। और ससुर नाती, गुलामी कर। ए, बेटी, पकड़ एक टांग तो। एक बार, एक बार टांग, एक बार टांग। चल, चल, चल लेके। आज एकर ही ऐसन चापो ना, जौने दोबारा अपने घरे आवे ना। हे, हाँ। एका जब आज जाए देब तब नहीं दोबारा आए। हाँ। हाँ। चला, चला, चला। ए रामलाल, हाथ जोड़ते, हमें छोड़ दे, हम अब कबहू नहीं आउब। हे, हे। कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, हाथ गोड़ जोड़े ना काम चले, तोका थूक के चाटे के परी। चटबे? नहीं, हम नहीं। ना चटबे ना? हाँ। हाँ, तो चल। का पहले घरे में ले चला, हाँ? कहाँ, कहाँ? भागत आ, कहाँ चलूँ? भागत आ, चल, चल। चल जल्दी, चल, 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 चल। जात है माई का? अरे, एका नहीं, बाथरूम में बंद करबाई। हाँ माई, सही कहत है, वो अपने सब मारब ना, अपने सबके पाप लग जाए। बाथरूम में बंद कर देबे ना, गंदगी मारे का निकुरिया सर जाए, खुदे ही मर जाए। अरे, का सारे की मार छोड़ दा। ऐसे कैसे छोड़ दे? ई बंदूक लेके बहुत कूदत है, बहुत फड़फड़ात रहा। चला, हमार मालिक बोलाए हैं। अब देखी थे अगर कौन मालिक बोलावत है। खोल बेटी, खोल। खोल, खोल जल्दी, खोल, खोल, खोल। जा, जा, हिल, हिल। हम ना जाबे, हम। ससुर कैसे ना जाबा? अपने मालिक के उ समझ लिया। चल, चल, अंदर चल। बंद कर, बंद कर, बंद कर दे। अरे, तू जा रे, दरवाजा छोड़, गोड़ा। बंद करा, बंद करा। छोड़। बंद कर, बंद कर। ओ, चल सारे, कितना गंधात बाटा ई। बोलबा मत, गोली मार दे। ओहो, राज, राज। हमें छोड़ दे। यहाँ भगवती जाड़ा। हे, अब ओकर जिंस ना, उ चाहे चिल्लाए, चाहे कोहाए, चाहे हगे, चाहे पोके, उ चाहे जौन मन तवन करे, ओकर चक्कर छोड़ा। हे अम्मा, हाँ। आज के नाश्ता बनावे खो जाए, चिड़िया मारे आई बगिया में, हे बंद। अरे, रहाई दे दे, मैं गोली तोहरे लग जाए, साफ हो जाए, धान से उड़ जाए। हमें छोड़ दे। चल सारे। अगर सुन ला, अगर हमार दरवाजा टूटे ना, त जौन बंदूक के गोली में ना तोरे गाड़िन में मारब हम। हे, हे, खेबड़ावा नहीं बहुरा। वही आराम से बैठा रहो, सुगंध लेत रहो, समझे? सुगंध सुन कितना अच्छा आवत होय। सुन, सुन, सुन। ए, चला, चला, चला। बहुत तेज गंधात, हमें छोड़ दा। रामललवा, कहाँ गए रे? ए रामललवा, बाहर निकल। हाँ मालिक, हाँ, बताओ मालिक। तो ये बताओ, हाँ, हमार बॉडीगार्ड तोरे घरे, तोरने कहाँ आए ना आए? अभी बताओ, हमार बॉडीगार्ड कहाँ बा? अरे मालिक, तहार बॉडीगार्ड आए रहा, ओका भी नाश्ता वास्ता बनवा, अंदरो खात बाटे। मालिक, आप चल नाश्ता कर ले। तब भाई खूब बड़े बड़े बोलते रहे, मैं कैसे नरम हो गए? अरे मालिक, वो गलती हो गई रही। हाँ, तो बात हमार सुन ले, गलती हो गई रही ना, आज के बाद ऐसन गलती कबहू न होए के चाही। और हमार जौन डर बना, हमार खौफ बना, तोहन के अंदर हमेशा दौड़े के चाही। हाँ, ठीक मालिक, ठीक। ठीक है ना? मालिक, हाँ। हम ये कहे चाहब ना कि जौन भी हुआ भवा, जौन भी हमसे सबसे गलती भा ना, क्षमा कर दे मालिक। तो गाँव चाहे बिटिया, चाहे बिटिहनी के, चाहे मेहरारू के साथे जौन भी करबा ना, हम सब कुछ ना बोला मालिक। बस मालिक अपने शरण में हमें सबके जगह दे दिया बस। तोहार से की जौन डर बना, हमका देख के अच्छा लग, और हमार डर जौन है ना, तोरे से के अंदर हमेशा रहे के चाही। मालिक, एक बात कही। बोला, बोला। ई बतावा, तू काउ खाबा, रसगुल्ला खाबा, छेना खाबा, कि हलुआ खाबा, कि रसमलाई खाबा? देखा, जब इतना प्यार से कहता हूँ ना, जवन खिया दे, तवन खा ले, ठीक बा? जवन तवन ना, तू जवन कहबा, तवन खियाउब, काहे कि हमार बुढ़ऊ परदेस आई है ना, कुल लइके आई है। मालिक हो, आज खाई ला, आज के बाद ना पउबा खाए के। देखा भाई, तोरे पास जवन है, तवन खियावे को खियावा, नहीं हम जाई। अरे मालिक, चला खा ले, चला, और तोने टाइम से जवन है ना, वो पहुँच काम करे के बा। हाँ, ठीक अरे मालिक। बिल्कुल, तू टेंशन जिन ला, हम सब उहुक काम करब, इहुक काम करब। हाँ। चल, चल, चल। चल, चल, मालिक। चल, जल्दी खा ले, चला। आवा जमींदार साहब, आवा, आवा। अरे रामलाल, यहाँ का बिछोरवा लेके आई है? अरे जमींदार साहब, नाश्ता तो यही बाटे। जल्दी कराओ नाश्ता, जानता हम जाई घरे। हे बिटिया, दरवाजा खोल, दरवाजा खोल। अरे राम हो, अरे माई रे, बंद कर, कहाँ बंद कर रहे? अरे खोल। हाँ, कहा तही ना मालिक, नाश्ता ही में रखा बा, जौन मन चाहे ना तौन खा, कइयो रकम के नाश्ता बा। अरे हे रामललवा, खोल, कहत ही तोहन के आज के बाद ना हम सताउब ना, खोल दे। नाही ससुर, और आवा सताई ले, और सताई ले। कइयो दिन का नाश्ता बा, खा मालिक खा। ना बाबू, बहुत रोब जमावत रहन अपने सबके, पूरे गाँव बिटिया, बहिन, मेहरारू, लड़किया, सियान सबके ना एकदम कपार के रखे रहन। सबके जो ना अंदर ना इतनी डर रही, इतनी डर रही, डर के मार के निकलत ना रहन बाहर रे। अरे ससुर, सब बंदूक जाइए सटवत रहन। तब बाबू, अच्छा भवा तू टाइम से आई गया। हाँ। अरे रामललवा, खोल दे, आज के बाद तोहन के बिल्कुल परेशान न करब। अरे ए, शांति से बैठे रहन, जबनिया ना राखी लगा खींच ले। अरे ससुर, हम मर जाब, ये बाथरूम में बदबू मारत बा। अरे तो ही मरे भी तोके बंद करे बाटी, मर जा, मर जा। यही सर तू नाश्ता करावत हा? हाँ। अरे महकिया हवा छेनवा के, छेनवा के सूंघे रहा। अरे कहा थे खोल दे। चार पाँच दिन के हम रखा में साफ ही नाहीं भवा बाटे। ना बाबू। जाए दे। रूम के खूब मजा लेत रहा ना, खटाई खटाई दिन रात हमका पोछा लगाई के झाड़ू मार दे। कहा था, खोल दे, खोल दे, दरवाजा तोड़ देब। ऐसे कैसे तोड़ देबा हो? लाठी लेके खड़ा हत गई हमसे। बंदूकिया धरे है ना, घुसा दे भाई। बाबू हो, अरे। अब कुछ छोड़ा, चला बढ़िया आराम से पनीर के सब्जी बनाई और पूड़ी गरम गरम खा, ठीक बा? तब तक इन्हन मर जाई। इन्हन मर जाई, गन्हाए ना। अरे दरवाजा खोल दे रे। ज्यादा बोलबे ना भाई, मिर्च दवाई हम डाल देबे पैटी। हमरे बाड़ी के रोक ही बंद के है। और का? अरे ससुर। ओ ससुर, अरे नइसे बंदूक सटवत रहे ना। हाँ। ओकर सांस वांस आवाज आवाज नाहीं आवत, लागत लुढ़क का। अरे उ सार मर गई में। मर गया? हाँ। अरे हिम्बा खोल। नहीं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब उही में रंगदारी अपन देखावा पड़ा रहा, अब देखावा बंदूक के नोक पे गोली। हे बिटिया, देखावा। चला, तोहार बाबू आई है ना, कुछ खाए पिए ना आई है, काम करा, चला कुछ खाना पीना निकाला, खाए पी ले आई। चला बाबू, गरम गरम पकौड़ी और चाय। हाँ, चला। अरे रोज सारे कुछ बोलत रहे, लाग बेहोश हो गए का? खोल दे, खोल दे भैया, खोल दे। अरे खोल दे। अरे सरवा भाग गए, मर जाब हमसे, हमरे बदबू के मारा, खोल दे राम ललवा।